अरे खटत खटत मर गया, कुछ हासिल न कर पाए। यहाँ देखत है दुपहरिया दतुन करत है। कक्का! हाँ बच्चा। अरे राजू कक्का कौने खेते है, देखात ना है यार, हम समझ ना पावत ही। या है, या है। का राजू कक्का, ये तू का फाने है? अरे बाप रे बाप, कैसन दतुइन दतुइन बहिन इतनी बेरिये करथे राजू, सुबेर कब भय तू अब? हाँ, हाँ। कैसन राजू दुपहरवा दतुइन करथे, सुबेर कब भय अब दतुइन मंजन करे, कौनो टाइम बेला होत राजू कक्का, गड़िये पेल मर गया। कैसन राजू? यार, ई कुल काहे कहत है? तहूँ बुढ़ाबे, तहूँ ऐसे करबे। अरे राजू कक्का, तू बुढ़ान थोड़े है, तू तो बहिन जवान है, लेकिन का बात, कैसन मतलब राजू, देखा हिसाब से काम करा, जैसे दतुइन बेला खाइ ले, दुई कवर खाइ ले, ओकरे बाद काम तो राजू हाथ में करब। तोरे घर सब भले भले हैं? भले तो हैं कक्का, एकदम चकाचक सब बा, का बात? तू कैसे आया? कैसे थोड़ी तुहका काम रहा है, तुहसे हेरत ही, तू कहूँ देखाते न है, हम कही कक्का खेतवे में होइहैं, जाई मिल जाए। हाँ, कौन काम रहा बताओ? ये ना, हाँ। तोहार जौन लड़कवा बा, हाँ। खदेरुआ, हाँ। उ चिट्ठी भेजे बा। हाँ, लावा, लावा। पढ़ पइबे न पढ़ी हम? पढ़ ले, पढ़ ले। का राजू कक्का देख पाउते न, हे झपटत हिया। हाँ। ई चिट्ठिया आ, मतलब। हाँ, हटा, हटा। पढ़ दे कि जाबे घरे लइके पढ़बे? पढ़ दे, पढ़ दे। पढ़ दी? पढ़ू ले, लेकिन आँखी से कम देखात है। तो कक्का राजू देखा, एहमे तोहार लड़की एहमे चिट्ठी भेजे भी बात है ने। हाँ। पुराने जमाने काम है, चिट्ठी भेजबे करे, मोबाइल सोबाइल तो बा ना, हमहू तो ना लई पाए। हाँ, हाँ। तो एहमे मतलब उ आवत बाटे घरे 5 तारीख के। अरे, अरे, अरे। केस राजू कक्का तुमका खुश हो कहीं काहे रोवत है यार? का कही बच्चा, कुल एक मनई कमवारा, चार जने खियाइब, कैसे कराब? अरे बच्चा, ना एको रुपया दे, 2 साल से का बा, ना 1 रुपया ना दे बा। एक पैसा ना देहेस, 2 साल हुई, 1 रुपया भेजेस ना उ? नाही। का राजू कक्का सही कहती, कैसे लड़के राजू? भैया ओका चिट्ठी भेज देता, उ लौट जात, बहुत कृपा होत। अब गेहूं काट दाई धाई ले आई। काट दाई लिखे? हाँ। अब आए सार खाए ही बैठे के। अरे जाए दे लड़के, देखा तोहार लड़के है, आवे दे खुश रहे, मतलब 2-4 दिन, 1 महीने रहे, खाए पिए चला जाए। नहीं बच्चा, ओका लौटवाए दे, हाँ? चिट्ठी भेज के लौटवाए दे। अरे आवे दे, मिल गया ना राजू। मिठाई उठाई लावत ना होए, ओका लौटवाए दे। ओका लौटवाए दे। अरे राजू कक्का एकदम ललचिया है का राजू, मिठाई बिना जीभ चुटकत बा का? 1 किलो गेहूं बेचा राजू, दुई बर्फी पाई जाबे। बतावा थे राजू नौटंकी। अरे 1 किलो गेहूं बेचब ना, हम 4 दिन खाब। राजू ने की। तो वो कसे मिलबे के, वो चिट्ठी भेजवाई दी, लौट गए। चलते मिल लेते हैं, हाँ, चला, चला मिल लेते। राजू नहीं के कक्का। हम जाते तब ओका पठाई दे, तू न मिलबे ना, हम जाए ओका पठाई दे। ना, अब आइबे मिल ली। का मिल लेबे राजू? कहो कक्का राजू। हाँ। चिट्ठिया लेबे कि धइ ली? धइ ले, धइ ले। चला, उ तो हमरे लड़के ई खेतों में बुला लेते तब बहुत अरे तो राजू कक्का आज घरे जाबे, आज नहीं आए, बिहान आए, 5 तारीख बिहान है ना? अच्छा। तो बिहान आए उ राजू, ये बतिया थे कक्का राजू। काट दाएं लिए तब वो तीन पाँच तीन। अरे हे कक्का, का पेला ऊपर चढ़े आओ थे राजू? का रे सुन यार? कहाँ लिया जाते हो इनको? राजू कक्का वैसे हिलत हैं। अब इनके थोड़ा कम देखात है, तोर से रास्ता में सुता है राजू, एकदम टांग फैला फैले, कुछ काम धंधा बा कि चापे है एकदम। अरे का, कहाँ लग जात है, का बतावा? लग जाती है इनके, ये यार, इनके लड़की भाई आवत बा यार, चिट्ठी भेजे रहा। हमार लड़कियों कहाँ आई है? हमार लड़कियों कहाँ आई है? अरे आओ तो। का समझाओ भाई, इन तो एकदम संपाद घेन गाड़ी के पेट मर गई ही खटत खटत। ये दू ठे मिठाई दू ना खाए तो अपन 2 रुपये खरीद भैया। ये राजू तोहका पता ही भैया, ये आधा पागल है। हाँ। और आधा कंजूस है। हाँ, ले जाना कहूँ। ओहो राजू कक्का, राजू हम ये तोहका ना समझे रे भैया। अंगूछी उछी ले लेंगे बे तोहार जौन टांगे है यार। तो इनका लड़कियों तोहार बिहान आया तो हमार लड़कियों कहाँ आई है? अरे राजू बिहान आए, अच्छा, राजू बिहान, कक्का बिहान आए, परेशान मत हुआ। और देखा समय से आवा, मनई चुनई लगाए, तू पैसवा का करबे, कहाँ धरबे राजू? मनई चुनई लगाए, कटाए दमाई लिहिन है, तो ओका कुछ काम उम, भूसा उसा बेच दे वही खेते में के। भूसा हम घर में धइ ले। ए, एक काम कर, हाँ, हमार लड़का आ गया, हमार लड़का आई, हमार लड़का है। भाग, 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 सारी। भाग, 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 भाग। अरे पागल है, ने बे मार मुराई दे, ये सारे यार, कके, कके, हमेशा चार पाँच सुमासा रहा रोज। सुगनिया, उगनिया बोल। बोले, बदतमीज तोर से। चुप रहा राजू कक्का। सोवा राजू। पागल भाई। चुप रहा राजू। चल, अब बिहान जब तोहार लड़कवा आए, तो तुमका टाइम मिठाई नूना ला रहे हैं, हम लाए खरीद के। हाँ, हाँ। चल, ठीक, हाँ, घरे जा, हैं? हाँ, हाँ। जा। हे, ये तोहार अंगूठी बहुत बढ़िया लागत है, ले ली। हट यार राजू, मजाक करके राजू कक्का, जा, बिहान ले आए, जा भाग जा।